अरे भगवान, थोड़ी से थम ल्या, थम ल्या, हमें लकड़ी रख लेन द्या, फिर बरस लीन्हा जित्ता बरसे क हो तुमका। ओ बड़की छोटकी, कहाँ हऊ? आवा जल्दी से लकड़ी उठा के लई चला, नहीं कहे में खाना वाना बनइबे। नहीं सुनती आहू, काने में तेल डाल ल्या जो सुनाई ना देत होय। आवा जल्दी से, नहीं यहै बोझा तुम्हारा ऊपर दई मनिहो, फिर ना कहा। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। अबे तक से तार बैठ रही हूँ, 1 मिनट फोन नहीं बाजा। अब जऊ के काम करे लागी हूँ मैं, तऊ के फोन बाजे लाग है। बाजे जही का बाजे का होय, अपन काम देखूं कि फोन से पंचौरा करूं मैं। कहा अम्मा, काहे का बुलौती हऊ? अरे पानी बरसत है, तुम्हें नहीं है का होश ठिकाना? लकड़ी पड़ी है, उठा उठा के धर ल्या। अब बड़की कहाँ गे? अम्मा मुही नहीं है मालूम कहाँ है, कहाँ नहीं है। हाँ ले तो पकड़, चल उठा जल्दी से, लाओ द्या। आ जाए जाए तो बड़की का कही दीने कि लकड़ी धरे के जल्दी से आवा, सर्र दे। हाँ, जाती हूँ। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। ला, मैं फोन का उठाऊं पहले, नहीं तो दम बेगाड़ लइहें। आई रे, मो बिटिया का फोन आया आवत है, ताए तो मैं समझे, दुई दुई दर की कहीं का फोन आया आवत है। ला, मैं उठा लूं, बात कर लूं। हेलो, हेलो, हाँ बिट्टी, का है, का करती है? हो, मोहि का लागत रहा है कि होइन जाई। अच्छा, कुछ नहीं दीनिया है। चल, चल, ते परेशान न होए। हो, यहू तो ना है अबे। अच्छा, तो का का दीन है? ओ, मोहि का लागत रहा है कि अलग कर देंगे तुही का। तो सामान वामान दीन कि नहीं दीन है? अच्छा, काहे? चल ते परेशान न होए, मैं आई हूँ। हाँ, हाँ, अच्छा। हो, वहू धर लीन ही। चल, मैं सामान लेके आई हूँ, तो तुही का दे दई हूँ। हाँ, हाँ, मो रखे हैं, दुई दुई तीन तीन जोड़ी रखे हैं, ले लीने एक जोड़ी तही, अपन खाए बनाए। हाँ, महारानी के जान दीने। तना कुछ करे, मैं आई हूँ तो इनका बताइयो ढंग से। अम्मा कैसे आप बात करती हैं? कहा देती लेती हैं, तीन तीन जोड़ी, दुई दुई जोड़ी। अरे बिटिया, तै परेशान न होए भला, एक ठा सामान बाजार से न खरीदे, मो एक ठा नहीं, चार चार जोड़ी धरे बर्तन भला। मैं तो ये सब खाए पिए का सब सामान ले आई हूँ। हाँ, हाँ। अरे, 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 बिटिया से आ बात होत ही, कहा देती हैं, सुनूं भला मैं। आए बिटिया, आज पानी बरसत है। हाँ, तो सकाय परसों अइहों, भला? हाँ, हाँ। तना टेंशन करे, मैं डग्गा में भरा के सब ले आई हूँ। हाँ। आए मैं जाऊँ तुरंत दीदी का बताऊँ का चल रही है महतारी बिटिया में। देखो, देखो जिज्जी, लहे जाती है ना, देखो, बुलाओ इनका। हाँ, हाँ, सही है। अम्मा, कहाँ चली जाती है? रुका। आई जिज्जी, यही सुनाई नहीं देता ये बुढ़िया ना का। रह जा, रह जा, मैं यही का पकड़त हूँ। बुढ़ियावा, रुक जा, रुक जा, तो पकड़ी गे है। आए, काहे का तुम चिल्लाती हो दोनों की दोनों? आए, पहिले हमें बतावा, तुम कहाँ जाती हो? मैं कहूँ नुहा जाती हूँ। आए, तो ये बोरिया में कहा ले हो, हमहू का देखा द्या। आए, मैं पिसना ले हूँ, मुई पिसना पिसावे आ जाके। देखे जिज्जी, कस बताती हैं, देखो पहले इनका, पिसना ले हैं कि और कुछ हुआ ले हैं, इनका पहले देखो बोरिया खोल के। हाँ, हाँ, सही तो आए, बोरिया खोल के देखावा। मैं बताए देत हूँ, मुई का गुस्सा न देवाया भला, नहीं यह बोरिया चला के मार देइहैं, फिर ना कहा। जाए नहीं देती हैं, उतनी टाइम से कलमा मुड़े आई हैं। जिज्जी, पकड़ा, पकड़ा जल्दी से। हाँ, हाँ, हाँ। पकड़ा, पकड़ा, पकड़ा पाँव बुढ़ाना के, भड़वा लेहे जात ही। आ, आ, छुटकी आवा, तहूँ पकड़ जल्दी से। ए, चल वहाँ कलमा। आ छुटकी, आ, आ छुटकी, तहूँ पकड़ जल्दी से। उतार, उतार बुढ़ियावा, लहे जाती भड़वा। अरे गोहार, ये मुहि गिरा दी छुटकियावा, रहि जा, रहि जा, मैं अबे लड़का का फोन करत हूँ, बतावत हूँ इन दोनों छिदोखिन का। हाँ, हाँ, हमार बर्तन लहे के जात ही, हम तुहीं छोड़बे, बुला लड़का का, हम नहीं डेराते आही। भैया बहनियारा, अगर ये वीडियो अच्छा लाग हो तो अगले पार्ट में दिखेबे कि आगे कहानी। अब वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा।